पापा मम्मी ऐसन काम करते हैं, ऐसन काम करते हैं कि दादा इतना गरमा जातन, इतना गरमा जातन कि गर्मी बढ़ जात। अरे ससुरो, वहाँ मारब लठिए कइने, सुनात या कि हमार एकदम मारे आ तोरी नानी की। तेरे छिनारी, कितनी ठंडी परत बा रमवा कोपवा। गांड फाट के दोना हो जाता। एन सारे तब तक बारी है एक बियहा दूरी पे। इतना दूरी मड़हा म हमका कइ देइहैं, अकेले वहीं ओलारा रहा है। एन सारे दोनों बेटवा पतोहिए, नतियो बई, नतियो सब ज्यादा दोस्त बा। साला का बताई हम, अरे राम हो। का पतोहू बारे हू, त मारे कुल खाई डाए हू अभी, अरे राम हो। अरे बाप रे बाप। अरे ठंडी बहुत लागत बा बचवा। ए बेटवा, ठंडिया बहुत लागत बा हमरे। अरे ठंडी न लागे का, गर्मी लागे ठंडी में। अरे मोरे माई हो। ए नतिवा। हाँ। चाप जाया कुल अभी चबाई जाया का तू? हम ना चापे। अपने आप चापे। तार अम्मी खाई जाई? हाँ। अरे राम हो। अरे राम, कस कस करेरे बरते रे, तोहन बहुत हम जड़ात हई। अरे इतना करेरे बारी मड़हवा लग जाई दे अच्छी। मड़हा ससुर तू बनाए हा, मार देब ही डठी के सारे। तू कैसे कैसे हम बनाई था, अब उहाँ दोनों परानी जाए जाए घुसुट के उहीं ओलारी है। हाँ, साला तापे बिना कुल लकड़ी नाई धरे हाथ गए। ना तेज बरत बा भग भगाई के। का बरत बा, ठेहुन बरत बा, मारे हाथ के दोनों परानी एकदम खाई जाए है, आगे जाए तू सब। खाई ना कहता ले ले। ए जवन लग चोरवा ये से, ए नतिया, ए आऊ कम ना आई है नहीं। खाना ना खाया सबेरे से। ए राम हो, ए भाई, एक काम कर, हमसे बर्दाश्त नहीं आई है, ठंडी बहुत लागत बा, कुछ कौनो उपाय कर, करेरे उपाय कर। सुनी ला, ये रख दे, बर जाए। अरे तू बापा को ससुर छाए नहीं यहाँ लई आके धई दे बाकी। तू सब गजबजाबे करत जाबे कि काम धाम करत जाबे दुनो जने? ए पतोहिया, ज्यादा ना बोल करे, हम गजगजाता ही रे, उल्टी जाए हम, अब घाम गजगजाता। अरे ते कब्बे सुबेरे से तापत और रोज खमहो भी न करे रे, कुछ बारी ओर दिया। घाम निसकत बा, अब का उबारब में? का करी अब, निपुर जाए ऐसे ठंडिया में। घाम ससुर देखत है, 15 से निकरते ही नहीं है। हालत तो इससे गड़बड़ बा हमार। पहले जा, जा कौनो काम करबे, अपने आप गर्मी आइ जाए, आए? ये बैठे गर्मी ना छिटके। मारब नी, लठी के ने निपुर जाबू। करे हम बुढ़ाई जाए, काम कौन करब रे हम? अरे यार, वार करत रहबे, तोर गर्मी बढ़ जाए। हमसे कुछ ना होई पाए। तोने इतना जिंदगी भर तो कमाई खिया है, अब कमाई खिया समझे? पापा मम्मी ऐसन काम करते हैं, ऐसन काम करते हैं कि दादा इतना गरमा जातन, इतना गरमा जातन कि गर्मी बढ़ जात। अरे ससुरो, वहाँ मारब लठिए कइने, सुनात या कि हमार एकदम मारे आ तोरी नानी की घोड़ा दौड़ावे। गरमा ताई का करी तो का, कितना गर्मी चाहिए तो का? अरे तो का गाड़िए दगाई देबा हमार बचवा? तो का खुदे दगाई दे, कुल दगाई दे कुल। बहुत बोले लाग बेटा ना हमार बेटवा। अरे हमरे बेटा एक दिन बोला करा। का न बोली? बहुत ठंडी परत बा यार। ये वो आई गएन। काव करी दादा? चला बैठ ले तू ताप ले और काव करबा। जरात रहन हमके, चली देखी भैया कितनी बारे होइहैं। तोरे हियाँ तब ना बरत? ना आई बरत रहन तबे तो आए रहे। तबे तो नतिया हमार जाए जाए पीली में से झांकर काट काट लई आवत है। ये दोनों परानी बैठा रही, ओही में और सबके बलाए बैठाए ली हैं। अरे राजू, लड़किया है, लइके आवत का बत? का करी नाती, हमका बिना लइके आवत रे, त हम तो ऐसे साला गरमाते ही नहीं, इतना जड़ात है, हेरी मोरी माई। तब तो बार बार हम तो मरी जाबे। हम एक बार के ताप लेत जाए। नाही यार, तपता ताप, तोहका ताप, पगलत ना यार। टिकड़ू, ऐसन जुगाड़ बताओ तो, हमरे बाबू बहुत ठंडी लागत बा, ऐसन जुगाड़ बताओ जौन गरमा जाए। ठंडी लागत बा? बच के हेरी आओ 2 मिनट तो। आओ बताओ तो, बम्फर जुगाड़ बताओ तो। हमरे बाबू गरमा गई है, बहुत ठंडा नाम ले। कहे नाती, का? लागत भी जवन आए सुकुड़ुआ, हाँ। कौनो साला अच्छे जुगाड़ बताए। बहुत अच्छा जुगाड़। हैं? हाँ, भले बतावा इधर आज के हमहू बहुत जड़ात है बचवा। हाँ। तू तो बहुत ताप ताप लकड़ी काट काट लावत है, लेकिन का करी हम बहुत तबो ना गरमात है। लकड़ी काटत काटत एक दिन हम मरू जाब। अरे नाही, ये दिन क्या आवे? तोहार बियाहवा कराब, टेंशन जिन ले। पतोहिए तार गोड़वा माजे। माजे ना, का तो धोए। हाँ, वो धोए, धोए। हाँ, ये तो बहिनी यही मारा कहे भाई, तोका नर्सरम पढ़ाई देई, नाहीं तो हर नर्सरा ना, नर्सरी। अरे उहइ, उहइ ही। हम कहे, नाहीं तो एहरी ओहरी पढ़ाई। का तो किसका पर है? तुहूँ बुढ़ावा से, तुहूँ बुढ़ावा एक दिन ऐसे होबा। जवान रहा। आवा तोहका से के अइसन बम्फर जुगाड़ बताउब ने, तोहरे बाबू ऑटोमेटिक गरमा जइहीं। बताओ। तोहरे बाबू खटिया सोत हैं ना? हाँ, हाँ, हाँ। खटिया सोत हैं? हाँ, खटिया। रात के जब सोवे लागे ने, उनकी खटिया के नीचे ने तसला लिए, वो खूब दहकत रही आग। धइ लियो ओही में। ऊपर से ने ले ली दो चार आटा पैरा, भाई बार दिए। ऑटोमेटिक तोहरे बाबू गरमा जइहीं राजू। हाँ भैया, ये आइडिया तो सही बताया। खटियो नीचे धइ दिए, तोहरे बाबू अपने आप ही गरमा जइहीं। तोका कुछ कराऊ ना हो राजू, सिर्फ बार दे बस तू। चला, बहुत बढ़िया जुगाड़ बा। हाँ, बहुत बढ़िया। जुगाड़ एक नंबर पे काम करे, बराबर। चल ठीक, जल्दी करे। चला। चला दादा, उठा, चली तोका ओलार दी। कहाँ चली? ओलरा, हिये तू ना गरमाबा, चला तोका खटिया प ओलार के ओढ़ा दी, तब तो गरमाबा, हिये ना गरमा पउबे, उठा। सही कहा, अब अच्छा वाला ला, लठिया ले चला। अरे राम रे। चला, चल। एकी, एकी चला, एकी। चला। कहाँ ले जाए चलता है? अच्छा, हमरे बड़ाव में। हाँ, चला। अरे राम रे। ओहो। उधर गया। ओलरा, लावत है, लठिया दे दे, रख दे, रख दे, निकाल। अरे राम। जतवा निकाल कोल रे। अरे राजू, ठंडी में जूता उता निकाल रहा हम ना, ये बचवा। ऐसे वाला रह दे हमें। रुक जा, ओढ़ावत ही, ओलरा तू। हाँ, ओढ़ा दे। हाँ, ओलरा। हाँ। बहुत गर्मी होइ गई है। अब गर्मी इतना गरमा जाबा ना, गड़िया का इस दगान दगे, इस दगान दगे ना, छनिया उड़ी जाए। अरे, काहे बचवा ऐसे बोला फिर ये? देखत रहा बचवा। ए भाई, हाँ। एक काम कर। हाँ। जा तू ओलर जे, जा मम्मी के लगे ओलर जे। जात ही हम। जा ओलर जे। ये साला बहुत पर पड़ी है। मम्मी, हम दादा पढ़ा वढ़ा सोवा दी नहीं, हम जाते ये बोल रहे। ठीक है भैया, जा। जानता हो, तसला ले चला बाबू, नीचे लगावा। ले चला, पकड़ा। बहुत मस्त आइडिया बताए बाटे। हाँ। गरम होइ जाइए, अपने ही सुलगे, अपने ही बरे। ठीक है। बहुत बढ़िया बताए बाटे जुगाड़ के जहन काम चाहिए। तब तो सही है, ठीक है बाबू, गर्म हो गई एकदम ना। चला, अपने बोला। से लेते जाए। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?